भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना। समझा झिनकू? हाँ दादी, समझ गया। तू समझिउ चमेली? हाँ दादी, हमहू समझ गया। का समझ गयो? का समझियो? भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना। हाँ, हमार नतिनिया समझदार बिया। ए दादी, हमहू समझ गए। बुरा किसी का कर न सको तो भला किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना। अरे झिनकू, तू तो समझा लेकिन उल्टा समझ गया। तू तो कहता है बुरा किसी का कर न सको तो भला किसी का मत करना। हाँ, तू तो ऐसे कहत रही दादी। अरे नाही झिनकू, हम ऐसे नाय कहत रहन भैया, हम ऐसे कहत रहन, सुना ध्यान से। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना। तुम कांटे बन कर मत रहना। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना। हाँ दादी, हाँ, अबकी समझ गया। अच्छा, अबकी समझ गया। अरे अम्मा, तुहू का जनी का गेदहरन के दहदरम लागी है। का करी रे दुलहिनिया, बैठी रहन, हम कहन गेदहरवन का कुछ ज्ञाने बुद्धि दइ दी। ऊ कुल त ठीक है बा अम्मा, घर मा बूढ़ बुजुर्ग मनई रहत हिन, त गेदहरन का नीके बुद्धि सिखौबे करत हिन। लेकिन हे अम्मा, आज हमार गुरम्मा खाए के बहुत जोर मन कहत रहा। जा तू देख, तू अपने दशहरिया में अमवा होइगा बाटे तिनची बड़ार, होइगा हुआ त लाए हो तू एकाध टोकरी। रमके अमवा गुरम्मा बहुत मजेदार लागत है। अरे 4-5 दिन पहिले गए रहन त हेते हेते टिकवरा भवा रहा, अब त मजे के भवे होए। ए अम्मा चली जा तू, चाहे एक्के झबिया अमवा तूरी लऊ तू, बढ़िया मस्त गुरम्मा बनाई थी आज। गुरम्मा त तुहू के बहुत पसंद बा अम्मा। एह नरमे नरम रहे, बिना दांते खाए लेबू ऐसे चुलबुलाए चुलबुलाए। सही कहत यहाँ दुलहिन, गुरम्मा खाए त हमारा मना कहत बा। लावा फिर टोकरिया लावा, जाई देखी फरा हुए त तूरी लाई। दादी, चला तू लग्गिया लइके तूली, आ हमरे था बीनब। अरे रहे दिया भैया, तू कहाँ जाबा? अब वहीं चोपी वोपी लगाए लेबा मुँहे में, फबा दिया है। हम जात है बीनी लाउब तूर के। तब दादी हम ही चली का? नाही बहिनी चमेला, तू ना जा। ए झिनकुक देखी, अब हम आम लइके आउब तोहरे सब की ताईं। ठीक बा दादी। ले आवा दुलहिन टोकरिया, ले आई अमवा। हाँ ना लिया अम्मा, यही में ले आयो, इतने में होई जाए बनावे भर का। गेदहरव हम जात हई, अब तोहरे सबकी ताईं आम लइके आउब। यहीं रहे, कहूँ जाए ना घूमे, मन कहे किताब उताब लाइके पढ़ा। ठीक बा दादी, तू दा, हमले थपता हूँ ना दाब। जा दुलहिनिया, लहसुन वसुन छुआ लू, और धनिया मिर्चा कुल भूज डराव, हम जात हई लइके आउब अमवा। ठीक बा अम्मा, जा तू लइके आव, अब हम जुहाई लिया थई। लगे दारा घर में पढ़ा बैठ के, नहीं बूढ़ी तोहार चली गई, कहूँ तोहरे सब निकल लिया बा, तो हम कहाँ हियरब। चला मम्मी, फिर चला। चली बहिनी, हाली हाली धनिया, मिर्चा, सौंफ, मंगरैल कुल भूज ली, भूज के पीस ली। अब हमार बूढ़ा आम लइके आवत हई है, मस्त गुरम्मा बनाउब। आ ये बहिनी, जात ना जाए कहूँ, तोहरे सब जनी खवाउब। हाँ, वीडियो देखती रही वैसे। वाह, वाह, ऊपरा बा चाचा, ऊपरा मारा दू गुम्मा, गिरे अब झरझराई के। हाँ, हाँ, हम तूरत हई, अब हाली हाली तबीने रहो, नाहीं पता लागे कहूँ मटकी आई जाए ना, तो अपने सबका मार मार यहीं भरदा बनाई दे। अरे चाचा, पहिले तू तूरत्या। ले, फिर गिराए रे घप्पा। हाँ चाचा, हाँ चाचा, गिर गया, गिर गया। और तूरा। ले फिर एक घप्पा और ले। अरे चाचा, आइगा, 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 दो घप्पा आम आइगा। और तूरा चाचा, और तूरा, तूर के लेके भाग चला जाए। अरे मोरी माई हो, ई दशा देखा इनकै दहिजरा पूतन कै। इन्हन तो हमार कुल अमवई झुआरी लियाता है। अरे रह जा रे, रह जा, कौने घर का गेदहरा हुआ तनहन। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया कहाँ से आके फाटी परी? मारा गुम्मा चाचा, मारा, मारा। ओए बड़के घप्पा मारा, गिरे दनदनाई के 10-12 आम। अरे सारे भाग, बुढ़िया आइ गई। ई बुढ़िया के पेड़वा हुआ ना, अब्बे बहुत मारे अपने सबका। मारा, मारा चाचा, गुम्मा मारा, मारा, तूरा, तूरा हाली हाली अमवा लइके भाग चला जाए। अरे सारे भाग चल, बुढ़िया आइ गई। अरे चाचा, चढ़े जाता है पेड़वा का? अच्छा जा चढ़ के हिलावा, जा, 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 जा। ए भाग चल, बुढ़िया आइ गई। ए चाचा, बुढ़िया ना, फुढ़िया आई है। तूरा 10-12 आम और तब चला जाए। ए बापा रे, हम तो भाग लिया थई, ये सरऊ यहीं रहे। भागिया, भागिया, भागिया छोटुआ। मारा गुम्मावा चाचा, मते ना दन्न से टूटे 10-12 आम झन्न से। आई जा तुहका भगवती माई लूट के लइके जाए, आम खवाई थी हम तुहका। खाता केतना बढ़िया मस्त झप्पा झप्पा लटका बाटे, तुरते ना हाली हाली। तूर ले चला, आज हमार अम्मा गुरम्मा बनाए। गुरम्मा खाबा दहिजरू पुतऊ, लिया खा गुरम्मा। अरे मोरी माई रे, ई बुढ़िया कहाँ से आई गए? आई जाओ छिन्नी गाड़ू, बतावत है कहाँ से आई गए। केकरे घर का हो रे नटावा, केकरे घर का हो तैं? छिन्नी गाड़ू, अबहीं हमरे घर का गेदहरे जीभी तरे आम नाई धरे पाए, और तोहरे सब जने आए के हमार कुल आम झोरी लिया था। अबहीं हमरे सब एक्कौ आम नाई खाएन, तोहरे सब की ताई बैठाए है अमवा। हमका छोड़ दिया, हम ना तूरन आम आम। तुरत नाई रहा त बीने तब आए है, केकरे घर का रहा, कौन रहा तुरत रहा? हमार चाचा रहे। अच्छा, उ छिन्नी गाड़ू चाचा भतीजा आए के हमार आम हिलावत रहे। चल उ छिन्नी गाड़े, चल तोरे घरे, आ तोरे माई के लगे ओरहन लइके चलब हम जरूर। बताई थी तोहरे माई के, जौन दुपहरिया पठाई दिया थी ना अपने गेदहरन का दूसरे आम हिलावे के ताई। केकरे घर के तै हो, केकरे घर के हो? का नाम बा तोरे माई के? हमारे मम्मी के मम्मी नाम बा। छिन्नी गाड़ू मम्मी। अच्छा, तोरे बाबू का नाम बा? हमारे बाबू के नाम बा राम बझावन। अच्छा, राम बझावन के बेटवा हुआ? अरे राम बझावन, उ छिन्नी गाड़ा बचपना का चुआरा रहा, वैसे तहू नहीं करत है। भैया काटे चल, तोरे माई के लगे लइके चली थी, अब्बा वनहु नानी के बताई थी। पहरे में अपने बेटवा का, अपने देवर का पठाए पठाए सबका आम तुरुआवती है। अपने घरे लइके चल हमका। भाई टी टी करबा ना त बजाउब काठू कनवा के नीचे, का जान लिहा। निगाड़ू हमार अमवा तूर लिहे है, ऊपर से रोवत है। चल अपने माई के लगे लइके। बताई हमार बेटउआ इतनी देर से गवा बा, अबहीं लौटबो नाई किहिस। कहत रहा जात है मम्मी आम तूरे, हम सोचत रहे लइके आवत अमवा चटनिया वटनिया बनाई थी, मुला अबहीं लइके लौटबो नाई किहिस। चल चल हैया काटे, चल चल, कहाँ है तुअर माई? मम्मी! का भा रे धनगुआ, काहे के रुआवत है तै? अरे बूढ़ा माई हमका मारत हइन। ओ बूढ़ा, बुढ़ापी बेरा सठियाइ गए है का? एतना नींद भर के लड़का तू मारतिया है? राम बझावन का नानी, भतार काटा, सठियाए तू गए हो कि हम? अपने बेटवा के पठाई के दुपहरिया में हमार आम तुरुआवती रही, और कहती हम सठियाए गए है। का तू देखी बूढ़ा, तोहरे माँ का आम तुरत रहा हमार बेटवा। इहे वही देख के औते हई, पेड़वे तरस पकड़ के लावत हई अनका नटुल्लऊ का। ए बूढ़ा हे, नटुल्लऊ ओटुल्लऊ ना बनाए हमरे गेदहरवा के, का बताइ दिया था, का तोहर बेटवा बहुत लंबा लंबा है। कहो ई बतावा बूढ़ा, एतना नींद भर के हमार बेटउआ बा, और कैसे तोहरे पेड़वा मा का अमवा तूरे, जौन कहती है तोहरे आम तूरत रहा? केहू से बताबू, केहू विश्वास करे? अरे ई तोहार नटवई नाय गा रहा, तोहार देवरवा गा रहा। ए तो भैया काटू दूरे से हमका देख लिहिन तो खसक लिहिन ही, लेकिन इनका हम पकड़े पाए गए। तबे जनबो कि हम नहीं जानियो ना पाइत कि तू ही हमार अमवा तुरुआवतिया है। दुपहरी अब गाँव भर के मनई सोवत है, आराम करत है, त तू अपने गेदहरन के पठे पठे आम तुरुआवत हो। ए बूढ़ा, ज्यादा उल्टा सीधा न बोली, बताइ दियत है, जानी कि नाय? हम नाय पठे रहने का आम तूरे के ताय। ऐसे हम खुदे अगोरत है, कहाँ गवा, कहाँ नाय। अरे तोहार गेदहरा हुए, तुहे नाय पता रहत कहाँ आवत बा, कहाँ जात बा। ऐसे छोड़ुआ छोड़े रहा तू, जहाँ मन कहे तहाँ जाए, जेकरे मन कहे तेकरे में नुकसान करे। बूढ़ा, मर्द या बर्द बांधे का ना हुए। हाँ, गेदहरे खेले बहरी आए गए, यार बाहर चला गए तो केतना हम बांध के रखब? हाँ, तो एतना नाय छूट दे दिए के चाही कि जाके दुपहरिया में दूसरे के आम हिलाए लिए। मार या आम के आयु, केतना तोहार आम हिलाए ले है बाय बूढ़ा। तू आम तूरी का लीस हमार बेटउआ मारे हो गौवा गोहार कइ देहे है। हो देखा या न कई भतार काटव कई, उल्टा चोर कोतवाल का डांटे। कब आखिर अपने बेटवा के नाय डांटती है कि भैया का करे दूसरे के हम आम तूरे गा रहे हैं। उल्टा हमरे नु पर रवाब झारती है। करे माने त जानबूझ के अपने बेटउआ के अपने देवरवा के पठाए रहे हम तूरे के ताय। हाँ, हाँ, पठाए त रहन बूढ़ा, का करबू? ज्यादा गुस्सा लगवाबू ना, टिपी टिपी जौन केहे है, तोहार कुल अमवा हिलवाए लाऊ। कैसे हिलाए लाऊ भतार काटब? तोहरी ताई पेड़वा लगाए है हम, कि अपने के गेदहर ताई लगाए है? बड़ा आम खाए शौक बा त बैठाई लिया दुई चार पेड़, ना बाजार से खरीद ले आवा। अरे हमरे पेड़वा त रहा लगाए रहन, उखाड़ के ले गए चढ़ा के बैठाई लिहू बुढ़ंचा। तार काटो, हम 700 का पेड़ खरीद के मंगाए रहन है, तोहार ना उखाड़ के ले गए रहन है। तब हमारे पिछोरा पेड़वा का होइगा बूढ़ा? हम का जानी का होइगा? एने कह दिया खा, आज इनके बेटा पकड़ लिहन रंगे हाथ, ते हमरे ऊपर चोरी लगावे लागिन। इनके बेटवा, इनके देवर हमार आमो तूरिस, ऊपर से वरहनौ ना लियतिया है। का वरहन ली, काहे क वरहन ली बुढ़ंचा? अब्बे ज्यादा करबू ना, यही मरबो करब। भतार काटो, चोरियो करावती है, ऊपर से हमका मारे के धमकी देबू। लिया तो फिर लाइन लिया। सीधे म सुधरी जा, नाहीं अब्बे हम तोका यही लागम गाँजे, एका जान लिहो। बुढ़िया तू मरबू तो हमहू मारब, तोसे कमजोरी ना है। जा तू लाइन लिया। लिया राम बझावन का नानी लिया, और लेबू? अरे माई रे, अरे बापा रे, ई बुढ़िया भतार काटी काव खात है। अरे जवन हुमक्का मार दीस हमार पंजरिया ही टूटी गए। और आम तुरउबू भतार काटो, और आम तुरउबू हमार, तोहरी ताई पेड़वा लगाए है, हैं? ओ देखा एनकइ बुढ़ंचा के, जेतने नाहीं बोलत है वतने। का तुहले कमजोरी नाहीं है बूढ़ा? मुला हम लिहाज करते रहन कि बूढ़ बुजुर्ग हुआ का हाथ उठाई, लेकिन अब हमरे गुस्सा चढ़ी बा, अब हमहू तुहका कूटब। लिया बुढ़िया लिया, पायू परसाद। ए मोरी माई रे, अरे बप्पा रे, अरे मटकी बचाओ। मटका वही है बचावे बूढ़ा, जबले अइहैं तबले हम तुहका तूर दियब आज। अरे पतोहिया बचाओ रे, अरे कहाँ गए? कहाँ भागे है बूढ़ा, कहाँ भागे है? परसादवा लइ लिया तब जा। ए मटकी जल्दी आओ रे, मार डारत बा चटकिलिया भतार काटी। अरे का भई अम्मा, काहे चिल्लाती अहा? अरे मटका, दिनौधी पकड़े बा, तुहका देखात नाई ना? देखत या चटकिलिया हमका मारती बे। आही रे मोरी मैया, कोहा अम्मा तू कैसे यार चटकीला से अभीर गई? तू तो गई रहू आम तूरे। अरे मटका, अमवा के पेड़वा के तरा जैसे पहुँचन, देखेन एकै बेटउआ, एकै देवरवा, आपन कुल अमवै तूरी लियत रहे। एक वरहना लइके आइन इनके लगे, और ये भतार काटा हमहिन का मारे लागे। अरे मोरी मैया रे मैया, एनकइ दसा देखा, चुअरी, और ऊपर से सीना जुअरी। अपने बेटउआ से, अपने देवरवा से अमवा तुरवाई हमार, ऊपर से हमरे बूढ़ा का मारती भाई। चलिन जाई मटका ना, अब्बे तुहू का तूरब। अच्छा, हमका तुरबू? देख लिया बहिनी, अब ये अपने जीव का नाई डेराती हैं, ना सोचती हैं कौने मनई के मुँहे लागत है। कहत है बहिनी, इनके दू ठू गेदहरन का चिंता ना हुअत ना, तब इनका फिर वहीं पहुँचाइत। ये आज इनकी ताई एम्बुलेंस फिरावत। अरे अब तय हमें का हुआ पहुँचउबी मोटकी, तहिन का अब हम मार मार तूरी दियब। अब तो बहिनी इनके बोली हमरे बर्दाश्त नाई होत बिया। का कहत यहाँ सब जनी? धई के हुमुक दी इनका का? मारी पंजरिया वंजरिया करकराए के टूटी जाए। ना कतर कतर जिभिया जवन बोलत बिया ना, मुँहे एकई तूरी दी। टुकुर टुकुर बिडुइया ना देखा बहिनी, हमरे बूढ़ा बहुत मारे बाटे। का कहत यहाँ सब जनी? शुरू कई दी? ठीक बा, जब सब जनी कहती नहीं है, तो इनका हम बनाइन दी आज। अरे हमार बूढ़ा इतनी बुढ़ा नहीं है, जलापा भए है, तोहरे शर्म नहीं लागत दे बूढ़ पुरनिया के मारती है। हिम्मत हुआ तो हमसे आए के बाजा। हाँ, हाँ, मोटका, का तुहे डेराए ना जाब? आवा बाजा, आए है त बाजे। मैं उठा के फेंकब जाके वहरिया परबू। ओ देखा एनकइ फलाने का नानी के, हमका उठाए के बहाई दई है। उठाए के देखू, उठाए पउबी हमका? ए, उठावे के पहिले खुदे बहराई परबू, भतार काटब। चलिन जाई हियाँ से, नहीं अबही तोहरे बूढ़े कूटे है, अब तुहू का कूटब। रह जा भतार काटब, अब तू ज्यादा ही कुछ बोलती है, अब तू लई लिया। लिया भतार काटा लिया, बहुत चबर चबर बोलत रही, अब लई लिया तू। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, मार डाल दे मोटकी भतार काटी। हाँ, का कहती रही हो? हमका तूर दियबू? तूरा, तूरा। भतार काटा नाही तो हमरे पेड़े मा के कुल अमवा तुराई लिहू, ऊपर से हमही से बाजती है। तो का मारे के धमकी दियबू? मोरी माई रे, अरे बापा रे, अरे मोटकी बरवा उखाड़ लेत बिया। आम तुरउबू हमरे महके भतार काटा, आम तुरउबू। बड़ी शौक बे पेड़ लगाई लिया। ऐसे रखावत रखावत अब जाके तिनची बाढ़ा आम, त ये ओका तुराए डावती है। करी गई त उल्टी के बाजती है। तुरउबू हमरे महके आम, गुरम्मा खाबू भतार काटो, और गुरम्मा खाबू, और गुरम्मा खवाई। अरे मोरी माई हो, अरे बड़की दीदी छोड़ दिया हो, अरे बड़की दीदी अब ना तुरब। अरे बड़की दीदी गलती होई गई, अब कहियो न भेजाउब तोहरे पेड़े मा आम तुरे का। अरे राम हो। नहीं, नहीं, गुरम्मा ना खाबू, खाई लिया गुरम्मा। अरे बड़की दीदी, अब कहियो न तोहरे मा आम तुराउब, माफ कई दिया, अरे राम हो। छोड़ दे मटकी, छोड़ दे ना, मर जाए भतार काटी। अब ना जइहे तूरे आम कहियो अपने मा। इतना पाई गई प्रसाद, अब याद रहे ढेर दिन ले। क्यों बहिनी, सही कहा बा, लाते के मनई बाते से नाय मनते। हाँ?